जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमार जौन दर्शक हैं देवी देवता के तुल्य में, जौन देखे वाले अवधी समाचार हैं, तो फटाफट कमेंट बॉक्स में आ जाएं, ज्यादा ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। आपका बेहतरीन अवधी समाचार शुरुआत होइ गया है। तो हम पहले सुल्तानपुर जनपद से शुरुआत करें, फिर अयोध्या के मंडल में जितना जनपद हैं उनके खबर बताउब, लखनऊ टॉप खबर और देश के टॉप खबर। तो शुरुआत करते हैं सुल्तानपुर जनपद से। तो सबसे पहले सुल्तानपुर जनपद के जौन बड़ी खबर है, वो है रामनगर कोट में, कोतवाली नगर क्षेत्र के रामनगर कोट गांव में 15 वर्षीय किशोरी बाग में फांसी लगाइस है। का मामला रहा है, अबहीं जानकारी ना आए बा। पुलिस मौके पर है, सारी चीज जांच परख चलती बा और पुलिस के जौन जानकारी आवत बा, ओकरे हिसाब से यह है कि लंबे समय से वो थोड़ा अवसाद में जूझत रही है, तो समस्या ओकरे ऊपर भारी होइ गए। लेकिन फिलहाल जांच के विषय है, अब आगे सारी चीज चलती बा। एक बाद दूसरी खबर, सुल्तानपुर में जौन शहीदन के प्रतिमा लगी है, वहाँ पे माल्यार्पण भा और तिरंगा यात्रा, हर घर तिरंगा यात्रा अभियान बहुत जोर शोर से चलत बा। सुल्तानपुर जनपद में भाजपा जिलाध्यक्ष सुशील त्रिपाठी के नेतृत्व में नगर के ऐतिहासिक स्थल से शहीद स्मारक पर स्वच्छता अभियान चलाई के माल्यार्पण पुष्प अर्पित कई के 13 अगस्त का तिकोनिया पार्क से एक बृहत तिरंगा यात्रा निकाली जाए। और एक बाद भैया तीसरी खबर, बल्दीराय में तिरंगा यात्रा में उमड़ा जन सैलाब। यह हाल लगभग पूरे भार में रहा है। पूरे भारों में पूरी तरीके से तिरंगा यात्रा एकदम कूड़ेभार ब्लॉक से लइके गीता मंदिर परिसर तक, फिर के बाद वापसी लगातार कूड़ेभार बाजारों में यह हाल रहा। यह हाल बल्दीराय में रहा है। भाजपा एकदम तो तिरंगा यात्रा में सैकड़ों लोग संख्या हाथ में तिरंगा लइके भारत माता के जय घोष करे पूरा कस्बा गुंजायमान बा। हुआं रामलीला मैदान से शुरू होइके विभिन्न मार्ग से होइके रामलीला मैदान वापस पहुंचत गए। मौके पर भाजपा एमएलसी शैलेंद्र प्रताप सिंह समेत कई लोग मौजूद रहे हैं। चौथी, लम्हुआ में भाजपा तिरंगा यात्रा पे बवाल भा है। तो बवाल काव भा? तिरंगा यात्रा के दौरान जिला महामंत्री विजय त्रिपाठी के खिलाफ नारेबाजी का मामला सामने आई गया है। नगर पालिका अध्यक्ष समर्थक जिला महामंत्री के कार के रोक के घेर रहे हैं और आरोप है कि निर्धारित मार्ग छोड़ के यात्रा का दूसरे रास्ते से ले जात रहे हैं, जबकि दुर्गापुर तिराहे पर स्वागत और स्वल्पाहार की व्यवस्था रही है। पांचवी खबर, अधिवक्ता संघ के बैठक के चलत आज न्यायिक कार्य प्रभावित होए के आसार बना रहा। सुल्तानपुर अधिवक्ता संघ से चुनाव में महिला आरक्षण मुद्दा वाला हाई कोर्ट के निर्देश पर विचार के बाद अति आवश्यक बैठक बुलाई गई। बैठक के कारण 12 अगस्त का पूर्ण रूप से न्यायिक कार्य विरत रहे। जिला जज समेत संबंधित न्यायिक अधिकारी का ई प्रस्ताव भेजा गया रहा। छठवीं खबर, चलती ट्रेन से एक युवक गिर गए हैं, मेडिकल कॉलेज रिफर भा हैं। चांदा थाना क्षेत्र के मानापुर अंडरपास रेलवे के पास ट्रेन से गिर के बिहार निवासी लखेंद्र घायल होइ गए हैं। पुलिस तत्काल उनका सीएचसी पीपी कमैचा पहुंचाइस, जहां प्राथमिक उपचार के बाद जिला अस्पताल रेफर कर दीन गए। उनके हालत सामान्य बताई जात बा। सतवीं खबर, बैंक मैनेजर बन के लोन और सचिवालय में नौकरी झांसा वाला मामला आए बा। 65,000 ठगी का आरोप है। बल्दीराय क्षेत्र में बैंक ऑफ बड़ौदा के शाखा प्रबंधक बन के लोन दिलावे वाला और सचिवालय में संविदा नौकरी दिलावे के नाम पर 65,000 रुपया ठगे वाला मामला सामने आए बा। पीड़ित की तहरीर पर एफआईआर दर्ज होइ गई बा, पुलिस जांच शुरू कर दे बा। आठवीं खबर, पूर्वांचल एक्सप्रेसवे के टोल कर्मी से मारपीट भा है, सीसीटीवी में कैद भया है घटना पूरी। अखंड नगर थाना क्षेत्र के भेलारा टोल प्लाजा पर टिकट कलेक्टर के साथ कुछ युवक मारपीट किहे हैं, मामला सामने आए बा। पूरी घटना सीसीटीवी कैमरा में कैद बताई जात बा। टिकट कलेक्टर अतुल विश्वकर्मा ना एक नामजद समेत अज्ञात के खिलाफ मुकदमा दर्ज करे के ताईं तहरीर देहे हैं। नवई खबर, झटका मशीन में सीधी बिजली आपूर्ति पर डीएम सख्त भा हैं। सुल्तानपुर जिलाधिकारी इंद्रजीत सिंह झटका तार में सीधे बिजली का आपूर्ति करे वाले खिलाफ कार्रवाई के निर्देश देहे हैं। अधिकारियन का ऐसे मामला में तत्काल कार्रवाई सुनिश्चित करे के आदेश जारी हुई बा। एक वीडियो बयान के माध्यम से सुल्तानपुर जनपद के जिलाधिकारी इंद्रजीत सिंह बयान देहे हैं। 10वीं खबर, स्कूली छात्रन से अश्लील हरकत के आरोप लगा है, युवक गिरफ्तार भा है। धनपतगंज थाना क्षेत्र में जब स्कूल से लड़के वापस आवत रहा थे तो वहीं से गाना बजाना, अश्लील हरकत करे के आरोप में पुलिस जौन बा एक युवक का गिरफ्तार किहे बा। ऑपरेशन मजनू और मिशन शक्ति के तहत भिनगी मोड़, निधौक पुरवा के पास गिरफ्तारी भय बा। पुलिस आरोपी खिलाफ मुकदमा दर्ज कइके विधिक कार्रवाई शुरू कइ देहे बा। ई सुल्तानपुर जनपद के जौन टॉप खबर रही, हम आपका सब बतावत रहे हैं। अब हम आपका अयोध्या लेके चलत ही। अयोध्या के टॉप खबर, एकरी बाद अयोध्या मंडल के पूरी टॉप खबर बताउब आपका। तो पहली खबर सुनें, राम मंदिर सीईओ पद की ताईं इंटरव्यू शुरू, 18 उम्मीदवार अंतिम दौड़ मा। राम मंदिर के व्यवस्था संचालन ताईं सीईओ के नियुक्ति प्रक्रिया अंतिम दौर पहुंच गया है। 5200 से अधिक आवेदकन के साथ 18 उम्मीदवार इंटरव्यू के ताईं चुना गा हैं। 11-12 अगस्त का इंटरव्यू होए और चयन का फैसला 2 सितंबर तक होए क जानकारी सामने आए बा। उम्मीदवार मा पूर्व डीएम, एसपी और वरिष्ठ प्रशासनिक अधिकारी शामिल बतावा जात है। दूसरी खबर, राम मंदिर सीईओ इंटरव्यू मा जौन पूर्व ब्रिगेडियर होथे, उनहू पहुंचे। आज अयोध्या मा सीईओ पद की ताईं इंटरव्यू प्रक्रिया जारी रही। तो हमें जानकारी आवत बा, पूर्व जौन ब्रिगेडियर आर्मी में होत हैं, उनहू सब पहुंचत के समेत विभिन्न क्षेत्र के ताईं वरिष्ठ अधिकारी दौड़ में शामिल हैं। आर्मी के लोग, फौज के लोगो शामिल हैं एहमें। तीसरी, राम मंदिर की सुरक्षा और दर्शन व्यवस्था पर लगातार फोकस बना है। सावन झूला मेला, कांवड़ यात्रा, एकरे दौरान अयोध्या मा भारी भीड़ के देखत प्रशासन सुरक्षा, सीसीटीवी, अतिरिक्त पुलिस बल, पीएसी, वाटर पुलिस और श्रद्धालु, मतलब कि जल पुलिस और श्रद्धालु सुविधा केंद्रन के ताईं व्यवस्था बढ़ावे के तैयारी होइ गई बा। अगस्त मा सामान्य दिन से ज्यादा प्रतिदिन लगभग 2 से 3 लाख श्रद्धालु के संभावित भीड़ का अनुमान लगावा जात बा। ये आप लगातार अवधी समाचार देखत हैं और हम बतावे वाले आपका कपिल देव शुक्ल। खबर का और आगे विस्तार करत ही, अयोध्या आवे वाले श्रद्धालुअन के बस में भीषण हादसा भा है। कहाँ भा है हादसा का शिकार? तो बड़ी खबर है, बिहार से अयोध्या जात रही श्रद्धालुअन से भरी डबल डेकर बस गड्ढा में गिरे के मामला सामने आए बा। रिपोर्ट के मुताबिक हादसा में एक व्यक्ति के गंभीर है और करीब 30 लोग गंभीर हैं, एक अति गंभीर है। सूचना है, घटना अयोध्या पहुंचे से पहले होइ गए। पांचवी खबर, राम मंदिर चढ़ावा प्रकरण के जांच अबे बड़ा मुद्दा बना बा। राम मंदिर चढ़ावा दान मामले में गठित नई एसआईटी की जांच के लइके अयोध्या के खबर में लगातार अपडेट आवत बा। सुप्रीम कोर्ट के निर्देश के बाद जांच के दायरा व्यापक बढ़ाए दीन गया रहा और फॉरेंसिक ऑडिट से जुड़ा पहलू पर जोर दीन जात बा। छठवीं, अयोध्या धाम पर श्रद्धालुअन के भीड़ मद्देनजर व्यवस्था पर नजर बनी है। सावन के ध्यान में रखत आयोजक जौन है धार्मिक गतिविधियां देखे ताईं पूरी तरीके से लैस हैं। सीसीटीवी, पानी, भीड़ प्रबंधन, सब कुछ पूरी तरीके से ध्यान कई के हर चीज काम आगे बढ़त है। अब भैया आइ जाएं अवधी समाचार मा अंबेडकर नगर खबर लइके आए ही। तो अंबेडकर नगर जौन प्रमुख खबर है, उ यह है कि पहली कांवड़ यात्रा के लइके आज रूट डायवर्जन के आखिरी दिन बा अंबेडकर नगर में। अंबेडकर नगर में कांवड़ यात्रा का ध्यान में रखत डायवर्जन 12 अगस्त तक रखा गया रहा। प्रमुख स्थानन पर बैरियर लगाई के पुलिस बल तैनात कीन गया है। श्रद्धालु और वाहन का आवाजाही लगातार बनी है। पुलिस प्रशासन लगातार निगरानी जारी किहे बा। दूसरी खबर, काशी विश्वनाथ के जलाभिषेक की ताईं निकली है भव्य कांवड़ यात्रा। अंबेडकर नगर से श्री नव दुर्गा कांवड़िया मंडल और निःशुल्क सेवा समिति के कांवड़ यात्रा काशी विश्वनाथ मंदिर में जलाभिषेक की ताईं रवाना भय। यात्रा के जगह जगह स्वागत कीन गया बा। तीसरी खबर, अंबेडकर नगर का हर घर तिरंगा अभियान में अंबेडकर नगर में तिरंगा यात्रा निकलत है। एकरी बाद हर जगह जय जयकारा चलत बा, तिरंगा यात्रा निकाली गया है, भारत माता के जयकार चलत बा। चौथी खबर, स्वतंत्रता दिवस की तैयारी जोर शोर से चली गई बा। हर जगह, चाहे शिक्षण संस्थान हो, चाहे सरकारी कार्यालय हो, चाहे सार्वजनिक स्थान हो, हर जगह कार्यक्रम की तैयारी बहुत जोर करों से चलती बा। पांचवी खबर, कांग्रेस 2027 विधानसभा चुनाव की तैयारी शुरू कर दे बा। अंबेडकर नगर में कांग्रेस संगठन के बूथ स्तर पर मजबूत बनावे के ताईं अभियान चलाए बा। संगठन सृजन अभियान के तहत जमीनी कार्यकर्ता के सक्रिय करे के और बूथ स्तर पर संगठन मजबूत करे के जोर दे देहे बा। छठवीं खबर, डेंगू को दुई नवा मरीज, जेई भी दस्तक दे देहे बा अंबेडकर नगर में। अंबेडकर नगर में स्वास्थ्य विभाग के सामने डेंगू और जापानी इंसेफ्लाइटिस खतरा चिंता के विषय बना है। ताजा रिपोर्ट मा डेंगू क दुई नवा मरीज मिला हैं और जेई के मामला सामने आवे से जानकारी आए बा। सतवीं खबर, मुख्यमंत्री डैशबोर्ड रैंकिंग मा अंबेडकर नगर टॉप 5 मा पहुंचा है। मुख्यमंत्री डैशबोर्ड के रैंकिंग जौन विकास कार्य के प्रदर्शन के और आधार पर तीसरी रैंकिंग है और समग्र रैंकिंग मा चौथा स्थान मिले से रिपोर्ट सामने आए बा। आठवीं खबर, अकबरपुर में एक जनपद एक व्यंजन के लइके कार्यशाला आयोजित भय है। अकबरपुर में जिला के चार पारंपरिक व्यंजन जो रहे, उनका पहचान दिलावे के ताईं एक जनपद एक व्यंजन योजना के तहत कार्यशाला आयोजित कीन गई रही है। स्थानीय पारंपरिक खान पान के बढ़ावा देके ताईं जौन बा स्थान, जौन क्षेत्रीय होत है, जौन क्षेत्र के, ओका बढ़ावा देके जोर दीन गया है। नौवीं खबर, पंत कृषि विज्ञान केंद्र पर किसान का प्रशिक्षण 14 अगस्त का। कृषि विज्ञान केंद्र पांती मा 14 अगस्त का drop more crop micro irrigation योजना के तहत जौन किसानन हैं, उनका प्रशिक्षण आयोजित कीन जाए, किसानन का वैज्ञानिक सिंचाई तकनीक की जानकारी दीन जाए। आपका हम जौनपुर लेके चलते ही जौनपुर के टॉप खबर बताए। जौनपुर की जौन ताजा खबर यह है, वो ट्रेन से गिर के युवक के पैर कटा है, हालत गंभीर है। वाराणसी प्रतापगढ़ रेलखंड के पे नीभापुर स्टेशन के पास गोधुरा गांव के निकट चलती ट्रेन से एक युवक जो है गिर गया है, हादसा हो गया। दूसरा, खुटहन मा महिलन का झांसा दे के सोना के चैन उड़ाए लिहिस। खुटहन क्षेत्र के महिलाओं का है, जितनी मेहरुए हैं, कई मेहरुअन के झांसा में लाई के सोना के चैन चोरी करे के दुई घटना सामने आए बा। पुलिस मामला के जांच में जुट गया है। तीसरी, रामपुर मा सर्पदंश से महिला का मौत भा है। अब असल में झाड़ फूंक के चक्कर में सब लाग गए हैं। तो भैया, एक बार विशेष तौर पर जान ले कि यह तरीके से जौन जहरीला जंतु होते हैं, उनका झाड़ फूंक के चक्कर में ना आवा करें, समय से चिकित्सक के सलाह लें, समय पर अस्पताल पहुंचे। चौथी खबर, 15 अगस्त पे कॉलेजन और छात्रवृत्ति मास्टर डेटा अपडेट करब जरूरी होई बा। जौनपुर में छात्रवृत्ति प्रक्रिया के लेके कॉलेजन के 15 अगस्त तक मास्टर डेटा अपडेट करे के निर्देश जारी कीन गे बा। ई प्रक्रिया, आवेदन प्रक्रिया सितंबर से शुरू होए के जानकारी दीन गे बा। पांचवीं खबर, हर घर तिरंगा के लेके हर जगह, चाहे सार्वजनिक हो, चाहे जहां हो, सब जगह एकदम तैयारी जोर शोर से चलती बा। छठवीं, बीपीएड प्रवेश के ताईं आज दक्षता परीक्षा। वीर बहादुर सिंह पूर्वांचल विश्वविद्यालय मा बीपीएड प्रवेश से संबंधित दक्षता परीक्षा 11 और 12 अगस्त का आयोजित कीन जात बा। सतवीं खबर, देवरानी घर से जौन गहना वाला मामला रहा, कलो बताए रहे, आजो टॉप खबर बनी बा ओपे। शाहगंज में महतारी से मारपीट का मामला जौन शिकायत पड़ी रही, वो रहा है। शाहगंज के सुरेश गांव में एक महिला अपने भाइयन पे मारपीट करे का आरोप लगाए बा। मामले में पीड़ित न्याय गुहार लगाए बा। नवई खबर, मड़ियाहू में युवती से दुष्कर्म का आरोप लगा है। कोतवाली में तहरीर बड़ी है, पुलिस मामले की जांच करती बा। 10वीं खबर है, एक दुष्कर्म के मामले में समझौता के दबाव बनावा जात बा। तीन पे एफआईआर है, लाइन बाजार थाना में दर्ज है मामला। सामूहिक दुष्कर्म के समझौता बनावे के लगातार दबाव चलत बा। तीन लोगन के खिलाफ प्राथमिकी दर्ज भय बा। एक बाद आपके लिए चलते प्रतापगढ़ जनपद के जो टॉप खबर यहाँ ओका बतावे, तो यह टाइम पर आप अवधी समाचार देखत हैं, अवधी तक पे हम बतावे ले कपिल देव से कुल खबर के आगे बढ़ावत ही प्रतापगढ़ जनपद के टॉप खबर के लेके अवैध गैस रिफिलिंग का बड़ा खुलासा भा है। ये वो कलो बताए रहे, 96 सिलेंडर बरामद बा है, पांच गिरफ्तार बा हैं। दूसरी, प्रतापगढ़ में बारिश के लेके मौसम के अलर्ट जारी भा बा। तीसरा, कांवड़ियन से पिकअप पलटे से 12 घायल भा रहे हैं, घुसकाई धाम से जलाभिषेक कइके लौटा रहे हैं। चौथी खबर, प्रतापगढ़ में बिजली करंट से हादसा पे चर्चा चली बा। हाल में दिन में जौन करंट लागे से भा बा, ई जौन बाटे दुई भाई के करंट झुलस गए है, तो ई मामला बड़ा चलत बा। पांचवी खबर, बारिश के मौसम में स्थानीय हादसा और जलभराव पर नजर बना है सबके, ए पे भैया विशेष तौर पे ही चलत बा। एकरी बाद आ जाए अमेठी की खबर। अमेठी की जौन टॉप खबर बनी है, वो ट्रक के चपेट में युवक का मामला है, साथ में उनके जात रहे जीजो गंभीर रूप से घायल हो गया है। फुर्सतगंज क्षेत्र में टांडा बांदा हाईवे पर अकेलवा चौराहे के पास ही मामला बा है। बाइक सवार अमन का मामला रहा है, गंभीर रूप से घायल है, मामला की जांच चलती बा। नहर में लापता युवक तलाश में एसडीआरएफ जुटी। अमेठी का आज का स्थानीय खबर में नहर में लापता युवक तलाश जौन बा, ई सब लगातार प्रमुखता से चलत रही है। एकरी बाद नाला में एक वृद्ध का मामला मिला है, पूरी अभी जानकारी ना आए बा। चौथी खबर जौन बा, दहेज हत्या का आरोपी पति का पुलिस गिरफ्तार करके जेल भेज दे बाई। भादर क्षेत्र का मामला है, पीपरपुर थाना का मामला है, मल्हेपुर मजरा भोजपुर गांव का मामला है। सावित्री का संदिग्ध परिस्थिति में भा रहा मामला, तो पुलिस गिरफ्तार भा रहा और न्यायालय में पेश कीन गया है, आगे हिरासत में कई के जेल भेज दीन गया है। पांचवीं, खाद की ताई सुबह से कतार लगी बा, बायोमेट्रिक जौन बायोमेट्रिक की इंतजार की वजह से लंबी लंबी कतार देखी जात बा, किसानन का इंतजार करे के पड़त बा। छठवीं, पूरे सोहरत रेलवे क्रॉसिंग का 14 अगस्त तक बंद करे का मामला जानकारी आए बा। जगदीशपुर में रायबरेली अयोध्या हाईवे स्थित पूरे सोहरत रेलवे क्रॉसिंग पर ट्रैक के मरम्मत के कारण से 14 अगस्त तक आवागमन बंद रहे। 3 से 4 किलोमीटर का अतिरिक्त दूरी सबका भाई तय करे के पड़े, लेकिन अब काम है। सतवीं खबर, रात भर बिजली कटौती और दिन भर ट्रिपिंग से लोग परेशान हैं। अमेठी का आज स्थानीय खबर में लगातार आज ई नंबर 1 पर खबर दिखाती है, रात भर बिजली कटौती से तो लोग परेशान हैं। आठवीं, हर घर तिरंगा, हर घर तिरंगा। अमेठी में स्वयं सहायता समूह के 133 समूह, 176 महिला 1.5 लाख तिरंगा तैयार कर दिया हैं। करीब 90,000 झंडा तैयार हो चुका है, बाकी झंडा जल्द तैयार हो जाए। नवीं खबर में अमेठी का हर घर तिरंगा चलत बा, भव्य तिरंगा की तैयारी, छात्र छात्रा एकदम मुस्तैद हैं और स्वतंत्रता दिवस के बहुत बेहतरीन तरीके से कार्यक्रम हुए। 10वीं खबर, गौरीगंज में 14 अगस्त का विभाजन विभीषिका स्मृति दिवस के कार्यक्रम लगातार चलत बा। और एकरी बाद एक खबर और आए बा, सांप के काटे से महिला का घायल है। वहीं टांडा गांव का मामला है, जगदीशपुर के, रसोई में काम करत रही है, ये मामला आए है। लखनऊ को टॉप खबर बताए दी, सबसे बेहतरीन जौन लखनऊ को टॉप खबर चलत बा आपके अवधी समाचार में, अवधी तक पे बेहतरीन तरीके से अवधी समाचार में सुने। लखनऊ के जौन बड़ा मामला है, लखनऊ पुलिस बड़ा एक्शन ले बा, साइबर अपराधियन का पकड़ के छोड़ने का आरोप लगा है साइबर पुलिस पे। तो साइबर अपराधियन का एक बड़े रैकेट के खुलासा के दौरान पुलिस की भूमिका पर गंभीर सवाल उठा है, आरोप लगा है। साइबर क्राइम सेल जौन बाटे, 122 जालसाजन के पकड़िस, एकरे बाद तीन जने के छोड़ दिस, जबकि 119 की गिरफ्तारी दिखाइस। मामले में तीन सिपाही निलंबित हैं, दो दरोगा समेत छह पुलिसकर्मी लाइन हाजिर हैं। बड़ा मामला है। दूसरा, लखनऊ में उज्बेकिस्तान का महिला गिरफ्तार भय बा। उज्बेकिस्तान हाई प्रोफाइल का मामला, रैकेट से जुड़ा मामला है। आईबी के सूचना पर आधार पर लखनऊ में उज्बेकिस्तान के नागरिक लोला कायुमोवा को गिरफ्तार भया है। खबर आवत बा, प्लास्टिक सर्जरी के बाद पहचान बदल के हाई प्रोफाइल इनके ऊपर मामला आरोप लगा है। जांच चलत बा लगातार। तीसरी, केजीएमऊ में सर्वर फेल हो गया है। ओपीडी मरीज घंटों से परेशान रहे। लखनऊ के केजीएमऊ में सर्वर खराब होए की जानकारी आवत बा। ओपीडी प्रभावित रहा, पंजीकरण तक प्रभावित भा है। घंटन कतार, लगातार इंतजार मरीजन के देखी जात रही। सर्वर के समस्या आवे से मरीजन के काफी परेशानी भय। चौथी, लखनऊ महापौर के नेतृत्व में भव्य तिरंगा यात्रा भैया, पूरा देश में भव्य तिरंगा यात्रा में लगातार चलत बा। रंग दे बसंती मुहिम में पेंटिंग से दिखा विकसित उत्तर प्रदेश। छठवीं खबर में संपत्ति कर बकायेदारी के राहत 15 अगस्त से रहे। सतवीं, यूपी नीट यूजी काउंसलिंग आज पंजीकरण, सिक्योरिटी फीस का अंतिम समय सीमा। उत्तर प्रदेश में एमबीबीएस और बीडीएस प्रवेश की ताई नीट यूजी काउंसलिंग के पहला चरण पंजीकरण, सिक्योरिटी राशि जमा करे के समय सीमा 12 अगस्त समय 5 बजे तक बताई गई रही। एकरी बाद लगातार बारिश के अलर्ट जारी है। और जौन टॉप खबर बनी है, राम मंदिर चढ़ावा समेत जांच का लखनऊ कनेक्शनो जुड़ गया है। एसआईटी की जांच में 54 करीबियन के आरोपियन के संपत्ति जौन बा लखनऊ में लगातार जांच चलती बा, इहो जानकारी आए बा। अब हम आपके राष्ट्रीय स्तर के जौन टॉप खबर यहाँ उनका बता दी, संसद में हंगामा जारी है, मानसून सत्र का बड़ा अहम दिन। संसद में विपक्ष और सरकार के बीच गतिरोध बना है। आज लोकसभा में माइंस एंड मिनरल्स संशोधन विधेयक विपक्ष के विरोध के बीच पारित भा। पूर्व जज यशवंत वर्मा कैश कांड में हाउस पैनल का बड़ा निष्कर्ष। पूर्व जज यशवंत वर्मा के लइके कैश मामले में संसद के समिति उन्हें दोषी ठहराए बा। रिपोर्ट में उनके जवाब के पारदर्शिता और संस्थागत जिम्मेदारी के लिहाज से असंतोषजनक बतावा गा है। सुप्रीम कोर्ट के जो बड़ा फैसला आए बा, अवैध निर्माण तोड़े के बाद पुनर्वास पर विचार जरूरी है। तो सुप्रीम कोर्ट कहिस कि अवैध निर्माण के खिलाफ कार्यवाही करे वाले अधिकारी के कानून लागू करे के साथ साथ पुनर्वास का भी जिम्मेदारी हो सकत। पांचवी, पश्चिम बंगाल एसआईआर पर सुप्रीम कोर्ट में सुनवाई भय बा। पश्चिम बंगाल के मतदाता सूची के एसआईआर मामले में सुप्रीम कोर्ट अपीलीय ट्रिब्यूनल की ताईं निश्चित समय सीमा तय करे के फिलहाल इनकार कइ देहे बा। अपील निपटारा से जुड़ा डेटा मांगे बा। छठवीं, सुप्रीम कोर्ट के जज के संख्या बढ़े से मंजूरी मिली है। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू सुप्रीम कोर्ट में स्वीकृत जौन न्यायाधीश के संख्या रही, 34 से बढ़ाए के 38 के संशोधन कानून को मंजूरी दे देहे हैं। मानसून सक्रिय है भैया। असम में बाढ़ से करीब लगभग 200 करोड़ रुपया एक नुकसान, अनुमानित नुकसान निकाला जात बा। मुख्यमंत्री हेमंत बिस्व शर्मा के अनुसार बाढ़ से अब तक लगभग 8000 नुकसान आकलन उनके हिसाब से बतावा जात बा, लगभग 200 करोड़ रुपया। एयर इंडिया फ्लाइट मामले में पायलट के लेके बड़ा खुलासा भा है। पिछले सप्ताह फुकेत से दिल्ली आवत एयर इंडिया उड़ान में अचानक ऊंचाई कम होए के यात्री घायल होए के मामला आए है। पायलट के व्यवहार और डोप टेस्ट के लेके गंभीर जानकारी आए बा। एकरी बाद एक जानकारी और सब जान लें, 89% रिजर्व ट्रेन टिकट अब ऑनलाइन बुक होत बा। रेल मंत्री ई बात बताए हैं। और कर्नाटक में कैबिनेट विभागन का बंटवारा, कर्नाटक में नए कैबिनेट पोर्टफोलियो का बंटवारा भवा। उप मुख्यमंत्री डीके शिवकुमार के पास वित्त और कानून जैसे महत्वपूर्ण विभाग बना बा। 12वीं खबर जौन बा, मणिपुर हिंसा मामले में सुप्रीम कोर्ट के नजर है। मणिपुर हिंसा से जुड़ा मामला में सुप्रीम कोर्ट की ओर से विशेष अदालत के व्यवस्था के लइके महत्वपूर्ण गतिविधि जारी कइ देहे है। तो भैया, ई जौन देखत रहे हैं अभी तक, अवधी समाचार देखत रहे हैं, लगातार अवधी समाचार हम बतावत ही भैया, सुल्तानपुर जनपद से अयोध्या के पूरे मंडल के पूरी खबर, लखनऊ के टॉप खबर और देश के टॉप खबर, ई बताइत है अवधी समाचार के माध्यम से। कुछ थोड़ी मोड़ी त्रुटि लगातार चलती बा, शुद्ध करे के प्रयास पूरा जारी है कि जौन हमारे दर्शक सुने, बेहतरीन अवधी समाचार सुने। हम एक बार अपने दर्शकन का बताए देब कि 8:30 बजे हमारा जौन चर्चित शो है, आज बेहतरीन मुद्दा लेके आवत बा राहुल और गृह मंत्री के लेके। आज जौन कुछ होत बा, चर्चा भय बा, ओपे लेके एक डिबेट शो आयोजित है कि राहुल का हो चाहत हैं और गृह मंत्री का हो चाहत हैं, एका लेके पूरी एक चर्चा 8:30 बजे। तो आप सब जरूर शामिल होएं। आपका लगातार चर्चित शो चलत बाटे। हमारा जौन कार्यक्रम 8:30 बजे है, पूछता है सुल्तानपुर, अनवरत लगातार चलत बा। तो आप सब स्नेह, प्यार, दुलार ज्यादा से ज्यादा दें। और यह टाइम पर हम अवधी तक पे अवधी समाचार के माध्यम से लाइव ही अवधी समाचार लेके आप सबके बीच में आए ही। तो कल अवधी समाचार लेके फिर एक बेहतरीन अवधी समाचार लेके आउब। और 8:30 बजे तैयारी करें जल्दी, पूछता है सुल्तानपुर जौन चर्चित शो है, डिबेट शो है हमरे प्लेटफॉर्म के केडी न्यूज डिजिटल और अवधी तक पे, तो फिर तैयारी चलती है। अमित शाह गृह मंत्री और राहुल गांधी के बयान लेके आज दिन भर का चीज रहा है, आम जनता एमे काव कहे चाहत बा, सरकार काव कहत बा, विपक्ष काव कहत बा, राय काव है, ए पे लेके एक बहुत बेहतरीन डिबेट शो 8:30 बजे। तो आज हम लेब विदा, फिर कल अवधी समाचार लेके आउब 8:30 बजे। जरूर आप सब हमार पूछता है सुल्तानपुर जरूर देखिए। अब अपने अवधी समाचार का समापन करबे। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।